हम कहत ही ज्यादा गरमा ना, बता देत ही, पूरा एक आधे का हकदार है। के? यह। हाँ तो है ये। हाँ तो। आही तो लेब, समझे ना कुछ न कर ना पउबे, समझ ल्या। अब भाई फिर मार देबे। अरे है बे, चुप। होश में रहा, तई बता देत ही। ससुर के नाते अब हमारा मूड गरम होता, बता देत ही, दोनों सुधर गया कि तो। कहाँ जात हवा? अरे सुधर गइया यार, अच्छे अच्छे डरा देन हमका यार, बात करत है। आइ गए भाई, हमको लागत है। ई का बारे? ई का करता है? प्रधान जी, आपका मूड गरम होत रहा ना, तो हमका ठंडवा दी, तनिक आराम से बोलबे यार। देख ले, सब उन्हें पूरा बोइ डाए यहाँ। मान ला बोत लेहे यहाँ। हाँ। पहले बताओ, तोहार कौन आता है? हमार? हाँ। हमार आधा है, लेकिन देखा था सब उन्हें बोइ डाए, हम का बोउबे मन हमका। या देखा पियाज बोइ डाए, कहते हैं, ये चरी फनाए दे, थोड़ से बचा रहा ने। हमका भिंडी बोए ना, अपना भिंडी बोए दिले यहाँ, देखा पूरा इतना बड़ा, मतलब, सिक्कम बोए यहाँ भिंडी। भाई, ये तो गलत करे यहाँ। जान ला, सरासर इनके अंदर गद्दारी है। और का, ये चरी बोए दे यहाँ, तनिको ये ना छोड़े, या ये छोड़े, का बोए मन बतावा? वो मन पियाज के बेरन डाले रहेन, पियाजो अलग आए बाटे, उतने बाटे। अच्छा, यह या कहत हन कि थोड़ थाड़ छूट है। हाँ, और देखा लहसुन हुआ बाटे। अब बताओ, पियाज, उ लहसुन के गया आऊ? लहसुन सब नहीं बोए हैं, तनी से हमका वो पातर का हो, हो नहीं किया, इहो, इहो, इहो। हाँ। ये भाई गड़बड़ करता है, कहाँ गए न? उनका बुलाया है? एक आ रहे हैं, खत्म, खत्म, वो लिया नहीं है। चला ठीक है, बोलवावा। और गेहूं दे, इतना गेहूं आ देखा वो, माड़ा, मतलब माड़े ओड़े के बाद हमारा मिला तो मतलब सुना। हाँ। अब हियाँ कुल बोल रहे हैं। हाँ। उनका गेहूं आधा बंटवा ले है। अरे यार, पहले माड़ा जाए, देखा, मिलत है कि नहीं? चला ठीक। अरे यार, कैसे ना हम गाड़ी कैसे ना बंटी है? अगर ना बांटो तो हमको बताया का कर। वाह, वाह, तानी करा बाटेन। कहानी क्या होलियाँ रहेन। इनका ढंग से समझाए दे, ना ठिकाए ना। अब कमजोर ना आए जय राम काका। जय राम भैया, ये बताओ का हो? का वाह यार, रार बोए है? रार हम ना बोए ही, गेहूं बोए, यही देख ले। हाँ, देख ले। अब पियाज फिर वह फालतू बोलत है। रार हमें झगड़वा का भी नहीं करता है। कौन? हमरा दिए इनका हिस्सा ना है मा। अरे बाटे तो राजू के कहा था इनका हिस्सा ना है बा। अरे यार बताओ तो, सब इहो बोल है, भिंडी बोल है, ओकरे बाद चरी बोल है यहाँ। हाँ काका बोए तो है, या बाटे इनका ही, खाली बाटे बहुते ना जोन बोए को। का बोउबे हमन बतावता? तो का नहीं बो सकते हैं माँ? पियाजी के बेरन डाल रहा है, का गोड़े रहा है? अरे तो गोड़ ले, हमरे इतना जांगर फालतू नाहीं ने, चली तो है गोड़ी। हाँ तो यही वाले हमका छोड़े के रहन ना, इतना सब बोए ले अपने का नहीं ध्यान आए। कम से कम यार तोका अधवा छोड़े के रहन, कहती वो कहती चाहे। कवन अधवा काका, इनके जंगरवा है, कऊ लेइहैं ये कुछु? काहे ना कहे, तू इनकरे जानत है? तो कहो, एका मतलब इनके जांगर ना, इनके हिस्सा ले लेबे तू? हिस्सा ना ली नहीं राजू, देहे यही, तू पता ना कैसे बतलाता है। अच्छा, चला ठीक है। रहा तो फैसला थोबे करे, दोबारा न पे। तू नाइंसाफी करता है का जाने रहा। भाग जाओ ना, एक चपड़ा हाँ। मारा बाबा। फालतू वाला काम नहीं। उठाओ हमारे हाथ आए भाई। मारपीट वाला सवाल ना हो चाहे ना, ठीक है ना परे। अरे काका देखा था कैसे बोलता है, दोबारा का बटे है मैं। अब एक बात बता देते ही, प्याज खन ले, भिंडी तोड़ के, मतलब जब भिंडी फर जाए, तोड़ ओड़ ले। अच्छा। चरी काट ओट ले, हाँ। ओकरे बाद बटे। हम लखत ना रहा, समझे, भिंडी हम बोवे क्या है। पहले हमार बात सुनो, एक मिनट रुको रहा। जब बोवत रहे तो कहाँ रहन काका ये? हम मानत ही जब ही ना इनका छोड़े है, खाली बीता पे छोड़े है ना? बीता पे ना है राजू, हाँ। नाप लेबे, एक ऐसी 12 फुट ऐसा है, 5 फुट ऐसा है। अरे यार भैया, यही हिस्सा वो का देखा, बताओ, बता तू। हाँ, अरे काका प्यार लगा ए, यही राजू। काका हो, हाँ। इनके मोह न लाग, बतावत ही हम प्रधान के लिए क्या आवत ही। ये कुल मिला के लंबाई चौड़ाई फायदा उठावत है बस। और का, अब हम कमजोर ना आई, चला समझे? ज्यादा ना बोलू, पकड़, पकड़ ए, फिर ना भाई। ना तू मारा। काका का लग जा यार, मूड खराब कर दी। नहीं मारा तू। आ रहे तनी खेत घूमे, मारी सब मूड खराब कर दी। भाग यहाँ से। बस अरे यार, तू तो जैसे रोब में बात करता है। घुसा रहा है चूल्हा में। रुक जा, शांत रहा। काका इनका समझाई ले अब। अरे, चूल्हा, चूल्हा ना खाइए, नहीं फोड़ डाउबा भाई इनका। ये सब समझे, हाँ? ये सब, तू एक मिनट रुका, बताई। जौन बोए है हम, आधवा गोहूँ बाँट दा भलमानसी से। का कहे? आधा गोहूँ बाँट दा भलमानसी से इनका है। काका है? हाँ, काका है। हाँ, हमसे बड़ा तोरे उम्र के लिहाज करता ही। हाँ। गेहूं, गोहूं कुछ ना बटे राजू। सुना, वो सब बाद में देखा जाए, गेहूं पहले माड़ा, माड़ा तो बताई थे। हाँ, जा देखी का कर लेता, भाग जा नहीं तब देखा था। जाई भौजी, बुला ले भौजी क्या? हाँ, यहीं लिया जाई। एका लग जा यार काका, दिमाग खराब करता है। यहाँ दो चूल्हा बनाई घुसरा रहा। तो जाता है किनारे। ना जाबो, ना जाबो। आवा। उचार रावण हो गया, जाना उचार बहाई देइहैं। वह कहता है, एक मनई तो आई जा, समझाओ खातिर, होश में रहो करा, आराम से बोला करा। हमहू ले। अरे यार, रहे दे, दुआर ना बाहर गया है, रुक जा। काका, इनका लिया के चला जाता है, आहैन हमसे छोट, मारे ना चाहत ही, नहीं तब ही इनका हम बताइ देई। जौन यही बान्हा बा ना, मुँह में डाउ और एका खोल दे, फैला दे पूरा। लिया के जाता कि नहीं? एकदम दिमाग खराब करता है काका, अबे ये जान समय ले। नहीं भाई, आज लिया जाए क्या? अबे अबे रे, 3 मिनट काका बाकी हो, है, हाँ? चलो बतावत ही। हाँ, जा, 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 भाग जा। कुछ ना मिले। अब इहो ना देब, आया तू। हम कहती औकात में बात करे, बता देते ही। जा यार, शांत काका रहबे तू। कि ना? अब हम देखावत ही सब तोका देखावत ही। हाँ, जा, जा। कहाँ गवा? बुलाओ सब। प्रधान जी बैठे। ए बकरा, निकल गया यार चूल्हा से। हरदम चूल्हे में रहत काई? हाँ, हाँ। का करत, खाना बनावत है? हाँ, भौजी नैहरे गए हैं ना। अच्छा, कहो नैहरे गए हैं? हाँ। अरे यार, हमका यार उन्हीं तरह एक ही मेहरारू देखा रही यार। कहाँ? अरे यार, ई अपने ही खड़िंजो बगलिया यार। अच्छा, जौन बनवावत है का? हाँ, हाँ। अच्छा, मिली रहा हूँ ये फिर कहूँ। प्रेमवा! सुनात है कि नहीं, चला आवा। ससुर के नाती इतना हो गया है। अरे प्रधान जी, जय राम। जय राम। का बे, का सुनत आई हमें? जौन सुनत होबे सब बढ़िया है। तनिक आराम ना करे देते प्रधान जी, दोपहर के में उठाए दे। हाँ, बढ़िया। हाँ, सोई लखो। फैसला करे आया। का बे? फैसला बे? चुप! ज्यादा पकड़ पकड़ ना कर। भले ही बताओ। हाँ प्रधान जी। एक हिस्सा कहाँ जमीन नहीं देता? कवन कहा था प्रधान जी, हम एक हिस्सा ना दे? हम कहा था ही ना दे, समझा? जौन है सब अपने बोया, भिंडी, प्याज, लहसुन। अगर प्रधान जी ध्यान देवेंगे, जब कबो खेते खमरे जात रहेंगे, जौन पातर कैसे फर्री नहीं ना, उहे इनका दीन है। बस प्रधान जी ही बड़े हइये यहाँ ना कि सबके जौन आ खेत देखे जइहे, कहाँ लहसुन बोआ है, कहाँ भिंडी बोई है, और कोनो काम धाम है नहीं हमरे पास। दे है प्रधान जी हिस्सा में, इनके काम ना आवा। हम कहा तो आधा आध दोनों जने के चाही। हाँ, प्रधान हो, देख ले, हिचकिचा के बोलता है, देख ले, गलत करता है तब है यार। हिचकिचा के ना बोलते हैं प्रधान जी, हम कहते हैं हम फसल बोए ही, जब तैयार हो गया, ओकर काट ओट ले, तो आपो सब रहिए, तब फिर से बंटवा लेंगे। अरे, तो हम कहते काट लेबे, तो इनका हिस्सवा हमस चाही ना। हाँ। हाँ, तो हमहू कहते काटे के बदवा ले लेंगे ना। काटे के बाद ना, जौन बोया, ओकर हिस्सा के दे। ओकर ना दे, चाहे प्रधान आवे, चाहे जे। तो हमरे हिस्सा में काहे भी ना बोया है तू? हम कहत है ज्यादा गरमा ना, बता देता है, पूरा एक आधे का हकदार है। के? यह। हाँ, तो है ये। हाँ, तो आही तो लेब, समझे ना कुछ, कब ना पउबे, समझ लिया। अब भाई फिर मार देबे। अरे, अरे, चुप। होश में रहा, तई बता देता ही। ससुर के नाते अब हमारा मूड गरम होता, बता देता है, दोनों सुधर गया कि तो। कहाँ जाता हवा? अरे सुधर गई है यार, अच्छे अच्छे डरा देन हमका यार, बात करत है वह। आइ गए भाई, हमको लागत है। अरे, ई का बारे? ई का करता है? प्रधान जी, आपका मूड गरम होत रहा ना, तो हमका ठंडवा दी, तनिक आराम से बोलबे। अरे हम कहा थे डाल दे बटैया निपुर जाबे, अब ही बता देता ही। अरे पागल घंटी। मेहररुआ हमार कहाँ जाए प्रधान? भाई यार, हम का बताई यार, अब हम एक काम कर, उ लइके आओ, कागज पत्र सब ले आओ, आज एक तुरंत चल कचहरी। कचहरी चल, एकरे नाम एक्को जमीन रखे ना। ठीक है, अब भाई सही कहा प्रधान तू। प्रधान जी, चला आवत ही हम। हाँ, लग पहुँचते हैं, हम तैयार हो। ठीक है। जौन ता भौजी दिमाग चाट रहे हैं ना, चूरन की तरह, बताए तो का हम। चला देना है भाई, लोटवा फेंक के तोहका मारा बाप। मार दे तू, मार दे, खड़ा ही मारा। काका, आज इनके दिन खराब है, हमरे निगाह खराब ना, काहे तई होश में बोला ना, उड़ा दे मारा खुदे भाई तो का। यार काका, का बताई, तू सब मारे है, एकदम दिमकवा हमार चाट ले है यहाँ। अरे यार, आधा छोड़ा ही ना रहा, नहीं सुना के। तहार दिमाग क्यों ना चाटे? तोरे दिमाग में गोबर भरा है, समझे? हाँ भाई। गोबर भरा है, गोबर। भाग के नहीं यहाँ से, भाग नहीं, अब तोका सही से मार दे। ए, काका, चलो, कागज नहीं बताई। चलो। जा ले ले कागज, पौगो करबू, पेटी ताला मारे है। कहो, कहाँ जाता है? कचहरी जात रहे हैं। कचहरी? हाँ। का करे? हिस्सा ले अपने भैया भौजी से। कौन हिस्सा के सो? खेते बाड़ी के यार, मतलब दोबारा नपत कराउब यार। अच्छा, अलग होता का दोनों जने? हाँ यार, कुछ बोए जोते देते नहीं है खेते ओते में। अरे जो एक में रहते ना, बोते जोते ना, अलग हो जावे का, हूँ अलग बोते जोतबे का? अरे यार, उस पर हम आराम से अपन जब मन के तब बोब, जौन मन के तौन करब। भाई, वो यहाँ पे बोए ले हैं ना, वो हमका कुछ देता है ना बोए देता है। तू वह लंठ, तू केउ कहे में आया है, हिस्सा लइ लेबे ना, कतौ घुमौ न पउबे। चला वही खेते में अटक के मरत रहबे। तू समझावा काका इनका। हमका ना समझा, बतावा काका इनका। भाई समझावत गए यार, मुला जबरदस्ती हो लौंडा करता है, इनके भाई करवाओ। का जबरदस्ती वो कर रहा है? हम कहते जौन बोए जोते हैं ना, वही में हिस्सा देता है ना, जमीनिया बांटता है। हाँ। हाँ। अरे यार भाई, हम अकेले समझ के का करब, बतावा, उन्हों समझे यार। ना, सही है, जा फिर अब। और ओकरे बाद रोबात ऊपर से यहाँ थून थप्पड़ लाठी डंडा निकाले के तैयार। मारे जात रहे। जा बंटवा ले उसका फिर। और का, चला का प्रधान के देखे जल्दी। आओ चलिए।